बेटवा परदेस चला गए, सास मतलब नहीं रही, याद हो है, पतोहिया नहीं रही। ससुइयो नहीं बाटिया। सास तो एक दिन सास पतोह रहे, बेटवा रहा, बेटवा परदेस चला गया, सास पतोह दोनों जने रहे, तो बूढ़ा गाय भैंस रहे, माठा मारे रहे, जमा मतलब सब कुछ करे। तो बूढ़ा जब दूध रोज अंगूठा धरन, मेटकी उटकी रहे, मटकी में रोज दूध धरन, तो देखें बूढ़ा के साड़िए परे। तो कहे, कहो दुल्हन, साड़िए का आदमी काहे पावत ना, न घिया नहीं निकरत बा, डबल तिबल साड़ी परत, पाइबे ना करत, घिया लक्षण करते नहीं करत। और पता है, वो अपन जब दूध हो जाए, तब जाए कटोरी में काढ़ के अपन साड़ी खाए बैठ जाए। तो उनके घरे में एक ठे बिलार आवत रही। तो कहा कि वह बिलरिया खा ले जात है, और कहीं ना निकलत है। तो ऐसे बूढ़ा बता दे। और फिर माठा मारे बैठे, फिर कहे, काहे घिया ना निकलत है, सड़िए में परबे नहीं करत। तो काहे, और वह दिन बिलार रही घरे में, सुन ले, बिलार के सब। कहेस कि बिलार, बिलार खा लेते हैं, कहाँ देखा खात ही अपना। और एक दिन खात रही तो बिलार राम देख ली, तो खात रही। तो कहें कि अच्छा खात हूँ अपना, सासू से बतावत हूँ कि बिलार खात हूँ। बिलाई बदनाम होत। कहें ठीक भाई, बदला लेब जरूर। चला तो भाई अपन ऐसे रोज करे, सास पतोह रहन, मतलब सास सक्षम मामा के अंदर करे तो। सेवा वावा कुल करे। बैगे सक्षम के लगा। सेवा सक्षम करे, बैगे यहाँ। जब ओकरे बाद कही कि भाभी से बता दे, एकदम जाएगी। उनकर तब सही होई। मतलब परदेस से आवेला, तो बिना बताए आवेला, तो मेहरारू सोवत रही, ससुइयो दुआरे मुहारे रही। तो बिलरियो सुन लेहिन कि वहाँ सेदू आवत बा, गई दूसरे दुआरे के चप्पल उठा के ले मुहारे के उनकी धर दे, दुई चप्पल। बदला लेब दे। कहें, "हम बदला लेब जरूर।" कहें, "ठीक बा भैया।" ससुइयो। बिलरियो। बिलरियो बदला। अंदर जाओ। अब मनसेधुओ आन, भाई महतारी गोड़ हाथ धरे, ओकरे बाद आन। और चप्पल है देखते ही मान तो लाल पियर हो गए कि मतलब कि करे मन, कौने मनसेधू से बतलात है। माँ यही एक बदला चुकाओ। मतलब खूब परेशान, मतलब खूब बिगड़े लागेन, बोले लागेन कि ऐसे, जब निकरिन तो कहन का, कब आया, कैसे आया, बिना बताए आ गया, फोनो वोन नहीं किया, मतलब खूब कहे लागेन। कहा पहले एका बताओ तू कैसे बतलात? कहा केहू से ना बतलात रहे, हम तो सोवत रहे। कहन ना, तू बतलान ना तो चप्पल कैसे धर? अब महतारी आई गई, इनसे दोनों जना से खूब लड़ाई होते रही, तब तक महतारी आई गई बाहर से। महतारी कहिन, "का हुआ भैया?" कहिन कि चप्पल धरा में केहू से बतलात है मनसेधू से। कहिन कि नाही भैया, ना बतलाते, हमार सेवा बहुत करते, काम धंधा बहुत करते। नाही इस बात ना, लड़कियाँ हैं, भाई महतारी उ पतोहिया कोर से बोले लगे। कहिन जा, जब ऐसे बात बाटे तो दोनों जने निकले घरे से। बेटा उनका। हाँ, बेटा उनके यार देन दोनों जने के। अब दोनों जनी जात जात बहुत दूर लगाइन। तो ठीक नीम के पेड़ रहा, तो बैठ के दोनों जनी खूब रोवत अहिन, बतलात अहिन कि का जनी का उ देख लेन, झूठे लचना लगावत हन, हम कुछ के अहिन धरे। अरे सुने तो ना भैया। तो वही बूढ़ पुरनिया बन के आइन, आसान आई। बादे बंद ना होई। तो वहीं से तुरंता माई आइन, बैठिन, कहिन का बहनी काहे रोवत है तो? मतलब कुछ दिन भीख मांगे शुरू कर देन, जब रोटी ना मिले पकड़ के, हाँ। तो भीख मांगे शुरू कर, वही दिन गए तो भीख पूरी। दोनों जनी जब सास पतोह। सास पतोह। भीख मांग, भिखियो ना पाए तो वही चौतरा पे आके बैठ के बतला लिया। तो वहाँ से तुरंता माई आई, तुरंता माई कहिन का बहनी काहे रोवत आत हो, काहे दोनों जनी बैठी हो बहुत टेंशन में? कहिन का बताई बाबा, ऐसी ऐसी बात है, हमार बेटवा परदेस से आए, का एक ठे चप्पल देख लेस मनसेधू के, कहेस कि केहू से बतलात थी, ई बदे हमहू के उनका बोले कि नहीं भले ही नहीं बदे हम दोनों क्या करें। हाँ, तो कहिन अच्छा, तो कहिन कि अच्छा ठीक बाटे, जाओ तुसे तुरंता माई के मनता मान दो, तो ठीक हो जाए। अब वैसे इतना कह के ध्यान नहीं दूँ। तब से के दुआरे कुआं रहा, कुआं पे बेटवा गन नहाए। और बिलारी, वो दुई बिलारी, एक बिलारी और बटोर लाइन, अब उनके घरे में तो उनका राज आई है। हाँ। तो चला, अब तू बाटे ना सास पतोह, अब साड़ी मलाई खूब खाबे। अब खाते ही यही खूब भाई। अब तो गवाई किहिन। ते उन्हीं कहा कहें कि ले, ऐसे ही रहा, तबे ते हम भगा दिए। दोनों जने आपस में बतलात हैं। मलाई खाई अपना, लगावे हमका। तब हम बदला लेब। हाँ। कहें, ठीक बा। अब भाई, अब मनसेधू खून ले। और वहाँ से वो दोनों जन बैठी रहे, मतलब उसे अंते बैठे रहे, मुड़ी चोरी करके। तो बेटा उन्हीं कुछ सुने, कहें कि ले, अब तो हमार सबका राज पाट लौटी है, जब तक उसे बाँटे ना, तब तक उसे खा। अब बेटा उन्हीं जब कुछ सुन रहे, नहात रहन, तो कहें, "अच्छा, ये बात ये है।" या पूजा में बैठा है। गएन, तब माता, सास पतोह दुनों जनी आवत रही, मतलब घूमत रही, भीख मांगत रही, जो ये रोत रही, कहें, "चला, अब जवन रहा तवन होइए, हम कुल सुन ले।" अब बोलाई। खात रहो तू मलाई, और लगावत रहो बिलारी के, ई नाते बिलार तोहसे बदला लेहेस। तब आइन घरे तो तुरंत माई के तुरंत चबवाइन, मिठाई खियाए सबके, भोग लगाए। बोलो दुर्गा मैया की जय। सीधे हाथ से, सीधे हाथ से। चटपटा माई कहे लागत।